काउ कही बहिनी, आज कई दिन से हमार समोसा चाउमीन खाए के मन कहत रहा। आज ये बढ़िया मौका पाएन है, कौनो घरा हईन नाई। ललकी दखिनैया नाई हिन, न बूढ़े हैं, न बनवरिये है। सब जनी गईन सरसों काटे, हम कहेन आज हम नाई जाब, हम खाना बनाइब। का करी भैया बहिनी लोग, अक्को रुपयो नाई रहा कि खाई लियो कौनो चीज खरीद कर। और घर ही कुल मिला रहत हिन तो कौनो चीज धनो गोहूँ बेच के नाई लाई मिलत है। तो हम आज सोचेन कि आज जाब नाई लाही काटे, चाहे जौन हुई जाए। तो वही चार बोरा सरसों पहिले काट के धरा रहा वसाए वसाए के, वही में के एक बोरा सरसों बेचन है तो चाउमीन और समोसा मंगाएन है। का करी बेची ना, जो कौनो चीज बेच बाच के ना खाई लियो तो जबान तरस ही जात है कौनो चीज खाए खरती। जनते हो भैया बहिनी लोग कि बनवारी के अपने ना 1 रुपया रहत है तो हमें कहाँ से दीहैं? और ललकी दखिनैया है, उन्हन के मर्दे कमाए कमाए परदेस से दियत है, धरे रहत ही पैसा कौड़ी गड्डी गड्डी, जौन मन कहत है जौन खरीद के खाई लियत ही। तो हमरे धनवे गोहूँ जब बाय अंजय बेच के खाए का तो काहे ना बेच के खाई लिए हम? यही घरा भरे के ताको तो सबके मुँहे ताकत रही जाओ, कौनो चीज जबानी धरे के बदा नाई होत है। खाई ली हाली हाली, और नाई कहूँ ललकी दखिनैया कुल पहुँच गई खेतवा से तो बवाल मचाई दीहैं, अपना भले खरीद खरीद रोज खात ही। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा। ई तो कलुआ वो गोहरावत है, और जो आइगा तो बे आग लगाई दिए। का करी अब, करेठवा के कैसे समझाइब? चारे समोसा है, एक प्लेट चाउमीनियो हमही भरे के है, ओका दे दिए तो हम काउ खाब? इतना दिन से मन कहत रहा खाए का। का करी, तीने ठू खाई लिए, एक ठू दे दिए, फुसलाए के लड़िका हुए मान जाई। बड़की अम्मा, कहाँ है यू? आओ, आओ कल्लू, का हुआ? अरे बड़की अम्मा, तू ई कुल काउ खात हू बैठी? अरे बड़की अम्मा, तू चौराहा गए रही हो? अरे नाही कल्लू, चौराहा रहा नाई गए रहन। तो बड़की अम्मा, समोसा चाउमीन ये तू कहाँ पायू? घर ही बनाए हू का? हमहू दे दे, तू खाई ली एक प्लेट चाउमीन। जाओ कल्लू भैया, तुहू बाटे हो, चाउमीन वाउमीन के बनाई घरे बैठ के? तब बड़की अम्मा, तू कहाँ पाई गई ये दुनिया समोसा चाउमीन कुल? नहीं जानो कल्लू, होटल वाले के लगे फोन लगाए रहन कि लाइके हम्मा दे जाओ समोसा और चाउमीन, तो वो लड़िकवा लेके आया रहा जौन होटल पर रहत है। तब बड़की अम्मा, हमरो खाए मन कहत रहा चाउमीनिया। एक प्लेट चाउमीनिया मंगाए हन कल्लू, ना हुआ तो समोसा ले लियो, एक ठो खाई लियो। ना बड़की अम्मा, हम नाई खाबे समोसा मोसा, खाई लियो अच्छा तू ही भरे खाए। और मंगाए होते तो खेतवा लिया जाए, बड़के बप्पा कहीं ना कि जा कह दे बड़की अम्मा से पानी ले आओ, नहारी वारी कुछ खेतवा में। भेली धरा है कल्लू, वह पानी और भेली लिया जाओ और चाउमीन और समोसा हम अपने भरे मंगाए हैं। बड़की अम्मा, हम जाई तो खेले और तू ले जाओ दे आओ खेतवा में, बड़के बप्पा कहीं ना कि कह दे अपने बड़की अम्मा से लइया दे जाइए। ठीक है कल्लू, तू जाओ, अब हम ले जाब दे आई। लागत है बड़की अम्मा चोरी मंगाए हैं समोसा चाउमीनिया, तब्बे ना आए वो ढेर मंगाए हैं केहू खरती। कै रुपया दिए रही बड़की अम्मा ओका होटल वाले का? रुपया पैसा जान के तू का करबो कल्लू? अब जे रुपया लाए होई ते रुपया हम दियबे ओका। बड़की अम्मा, एक ठो बात कही, गुस्साबो तो नहीं? अरे कल्लू, गुस्सा वाली बात कौन है, कहबो तू? ए बड़की अम्मा, 10 रुपया हमहू दे दियो, गाँव में गुब्बारा बेचे वाला है, गुब्बारा लियो। अरे कल्लू, एक बोरा लाही बेचन है, अभी पूरा पैसवा दीस नाई है, सझवा भर में कहत रहा दे दिया कुल, तब ले लियो 10 रुपया तू। अरे करेठवा सारे, तोसे कहे रहन जा कह दे पानी ले यहाँ खेतवा महिया, और तो यहाँ काव करत है? अरे मैया, आई गई बनवारी, अब का होई? हम आए ना कहे ना बड़के बप्पा, तो बड़की अम्मा समोसा चाउमीन खात रही, कहीं अब्बा लेके जाब। करे मोटकी, हमरे खेतवा में पियासन मरा जाइत है, और तै घरा समोसा चाउमीन बैठी दाबत है। इतना तोका नाई पता रहा कि घरा भर घमवा महिया गइन सरसों काटे, तो पियास वास लाग होई कि नाई लाग होई? और तू कहत रही हमरे एको रुपया नाई है, तो ई समोसा चाउमीनिया तू मंगायो कहाँ से? अरे सारे करेठवा, तहीं लेके आए होबे। हम नाई लाए ना बड़के बप्पा, बड़की अम्मा मंगाए रही अपने। अरे मोटको, जब की होटल पे हमार नाव लिखाए होबो कि इतना बकाया है, तो एको रुपया दियब नाई हम। अरे बड़के बप्पा, तोहार नाव ना लिखाई, बड़की अम्मा पैसा दे के खरीदी है। कहाँ पाई तोहर बड़की अम्मा पैसा? उनके एको रुपये नहीं रहा। जौन सरसोईया पहिले काटे रहो, चार बोरवा निकरा रहा, दाएं बाएं धरा रहा, वही में से एक बोरा बेची है बड़की अम्मा। करिया मोटकी भैंसिया हथिया, इतना तोर जबान चटर पटर करत रहा, ते लहिए बेच डारे एक बोरा। अबही कल्हिया घरा पकौड़ी उकौड़ी छाने रहे, तोर कौन नियर का जबान हुए कि हरदम लल्लाते रहत है। ते समोसा चाउमीन खत्ती एक बोरा लहिए बेच डारे। मरि के हमरे घमवा में काटित है और तू घरा बैठ के बेचत हियो। गए रहू कहियो काटे, काट के लाए रहू एको पेड़? देख ले झुनकू बप्पा, अब बोले भर ना। जब हमें कहियो 10 रुपया तू नाई देत हो, तो हम धान, गोहूँ, लाही, सरसों नाई बेचब, तो कहाँ पाई 10 रुपया? तो मने 10 रुपया खत्ती तू लाही सरसों बेच डरबो? अबे आवत ही माई खेतवा से, तब तोहार बतावत ही। हाथी अस मोटान ही, अब ये चाउमीन, समोसा, फुल्की, चाट, ये कुल चाही। अब आज से केहू सरसों काटे नाई जाई एको ठू, जाके अकेल काटो। जब घमवा में कटबू तब पता चली कि कितना मेहनत से आवत है। का हमें डरुआवत हो? कौन हम खेतवा में नाई गए हैं? आज नाई गए तो मार कहिया बोलिए सुनाए डारत हो। जौन बेचन सरसोईया हमरे काटल रहा। ललका दखिना नैहरे गरी होलिया के, तब्बे हम काट पीट के कुल धई दिए रहन। इतना ना डरुआओ मोटका का, मोटका कई ली है। कई लिया थी मोटका, तो ऐसे बेच के खाई लिया थी मोटका, घर खाई ली है बेच के। मोटको भैंसियो, हम तो जाइत है, लेकिन अब माई का पठई थे खेतवा में से, तब तोहार बतावत हूँ। जाओ, जाओ, माई तोहार उजार दी है। अपना रोज जइहे होटले पहिया, मेर मेर के खा कहीं है। तो हम कहियो नाई कही था। और आज जो हम मंगाई लेन तो करकच करे है। मंगौते रही तो कहे अकेले खत्ती मंगायू, और मंगाई लिए होती, सबे खाई लिए, खेतवा पहुँचाई दिए होती। तब सोची होबे, सब खेते चला गए, आड़े हाथे मार लिए अकेले। जबनिया चटक तो तोहरे है सबसे। का कही बहिनी, ई कलुआ ना आए हुआ तो ना करकच हुअत। आई करेठवा आग लगाई दिहिस कि लाही बेची है, सरसों बेची है। नहीं बेचे रहन चुप्पे सैया के जानी पावत, हमें झुरवा उरवा धरे रहन, के का कौन पता रहा कि कई बोरा है। लेकिन ई करेठवा पहुँच गए, आग लगाई दिहिस। अब चाहे जौन हुआ, आग लागी गए, अब खाई लिया कुलिए। गए है खेतवा, अपने माई जौली पठैया आई है, उनके सब तौली हम खाए वाए हो।